गौना झलकै लाग। वाह, कौआ बोलत है, किलाटी बोलत है, शहरों में सुग्गो नहीं बोलते। ए परदेसी भइवा। तीतिर बोले। कहो परदेसी भइवा, भइवा जय सीताराम। जय सीताराम भइया, जय सीताराम। और का हाल है? ठीक है भइया। भइया लावा झोला ले चली। ले चला, बहुत गरुआते रहे। भइवा। हाँ भइया। ई का वाले है कहुआ पे? ई टेलीफोन आ भइया। एसे का होत है? एसे बतलाए जा, जैसे तोहार बेटवा परदेस गा है ना, हाँ, हाँ। हुआँ से फोन करे, ऐसे कान लगाए, हेलो, ओकर हाल चाल ले लेबे। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब, इहिम बैठ जात है आइके बोले बरे? नाही भइया, हाँ। ऐसे कनवा के लगाए के उहुँ बोलिहैं ना। अच्छा, अच्छा। हाँ। चला, ठीक है। तो चला, घर फोन लगाया एक बार। हाँ भइया, काहे ना लगउबे? काका, पलागी। खुश रहा बेटा, खुश रहा। हाँ, ई कंधवा का लीना काका? ई टेलीफोन आ। हाँ, एसे का होत है? एसे बतलाए जात है, जैसे तू बहरे जाबे कमाए, हाँ। तोहरे अम्मा आके ही बतला लेइहैं हमरे खियाँ से। हमरे अम्मा ही बैठी रहत का? नाही, बैठी न रहिहैं, काने में लगा। बहुत जात खेते में काम करे काका, हम तोका देखे वापिस आई गए। बढ़िया करे बेटवा। अच्छी बात यह है, बड़वार की इज्जत करत है। अरे काका, काका आ गया। अरे काका, काका पालागी। खुश रहा बेटवा, जिया जागा और बड़ा खोई जा। काका, परदेसवा से आ गया? आ गया बेटवा, आवते हैं। हाँ, ई काका का लाया? ये टेलीफोन आ। टेलीफोन? हाँ। का होत है काका? एसे बतलाई जात, ऐसे लगे हेलो, जैसे पहले चिट्ठी ना आवत रही, हाँ, हाँ। वैसे जो ना एसे तू बात कर सकत है। काका, डायरेक्ट है। हमका बात करउबा? काहे ना बात करउबा? चला ठीक है काका, चला। चली। हम ही रख देते बोझवा, हमें बाद में लग चला। काका के साथे जाते बड़े घरे। चला हाँ, काका, चला। काका चला। हाँ। अरे काका, दे दा, ले ली हथवा में। नहीं बेटवा, कतो गिरा पराए देबे, बेकार होइ जाए। काका ना गिरउबा। घरे चला बेटवा, छुआए, घरवा चला जल्दी। हाँ काका, चला जल्दी। तो ले बिटिया, उर्दुआ घर में बहुत काम बड़ी है। कोई गया। हाँ, माई जी। अरे काका, इतने दिन बाद। हाँ, इस समय उर्दुआ हो गया है। उर्दुआ हमारे पास का। हाँ। बाबू पालागी। खुश रहा बिटिया, खुश रहा। बाबू आइए नहीं। ए बिट्टी। हाँ काका। खुश रहा, खुश रहा। ए काका, छुईली? अबे बेटवा नाही। अबे जिन छुआ। अबे पूजा उजा कैली। हाँ। जा बिटिया अगरबत्ती ला, हम गोड़ ओड़ जा बिटिया, घरम से अगरबत्ती माचिस लइके आओ, बाबू पूजा कइ दे। अरे बाबू के लगे। नहीं भैया, पहले हमरे बेटवा के लगे फोन लगावा। काका लगाए दा। तारवा जोड़ा दे बेटवा, तो लगाई। हाँ, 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 काका। तार लइ आवा। हाँ, हाँ, लइके आवा। तारवा। बिल आवत है काका? अपने माई के लगे लगाओ ना। ये हम क्यों पाए गयो? क्यों फोन आ गया? क्यों फोन आ गया? क्यों फोन? अरे कैसे बाजत है? हेलो। हाँ भाई के। तोरे बाबू सथवा यहाँ। ले भाई, भाई, ये तोरे बेटवा। हेलो। अरे उतना दूर से ना, काने में लगावा। कैसे लगाई है का? ऐसे, ऐसे लगावा, ऐसे करा। हेलो। हाँ बेटवा, खुश रहा, खुश रहा। सुनात होए बिटिया। और सब बढ़िया बा? हाँ। चला, चला, बढ़िया चाहे बेटवा। हाँ, हाँ, चला ठीक है, ठीक है, ठीक है बेटवा, जा, जा, ठीक है, रखा, खुश रहा, खुश रहा। ई तो बोलत रहन भैया। हाँ, ए काका, बाबू के लगे हमरे लगाए दा। तोरे बाबू के लगे लगाई? हाँ। भैया, नंबरवा तोका पता है ना, हमका नंबरवा ना याद है। नंबरवा लास्ट में कितना रहन? 4 रहन ओकर। हाँ, हाँ। लगाए दे काका, हम बतियाबे। हाँ भैया, तोरे किहाँ जौन नौकरी करत है राम झरोखन। हाँ, हाँ, तनिक उनके बेटौना से बतिया कराए दे। हाँ, हाँ, ले। ले बेटा, चाहे पापा बोलता है बाबू। हेलो, हाँ बाबू, पलागी। हाँ, हाँ, हियाँ सब ठीक है बाबू। तू भले है बाबू? ओमे एकदम साफ सुनात है बिटिया। हाँ, अम्मा भले हैं, अम्मा भले हैं बाबू। कब आवता बाबू? अच्छा, चला ठीक है बाबू। अच्छा, कामे पे? हाँ, ठीक है, ठीक है बाबू। हाँ, काका ला रहे फोन ना, तुहे लगवाए है। अपने गाँव फोन है क्या? अब बाबू करबे फोन। हाँ, अम्मा से बात करउबे। ठीक है, कल, कल। ठीक है बाबू, रखा। पलागी। ला, कट गया काका। काका, एमे कुछ पता चलत होए? का? ई फोनवा कुछ जात होए? एमा ई बटनिया दाबा जाए ना, तो फिर उ जाए लागत है, एमा ये डुडुन डुडुन करत है। अच्छा, काका, हाँ। जाते ही फिर अपने माई क लिया गया, बस फोन लगाए दा बाबू के लगे। हाँ बेटवा, हाँ। सब बिना लाई, सबके बतलाई ही में। हाँ, चलते काका। अब हुआँ पलागी काका। चल, चला बेटा, चल। हाँ। काका, पलागी। जा बेटा, खुश रह। चलते फिर। जय सीताराम। जय सीताराम भैया। चल माई। हाँ, ओकर ले चलो धरा, एक हम तरवा हटा के धइ दी, अंदरवा एक तनी अच्छे से जौन है लगा देब। चल।